ये तो भगवती गाड़ू गजब फुफकारे हैं। घरे पूरा काम पड़ा बा, ये तो सोई रहा बाटा। कुछ कहा का? यही कही बर्तनों माज दे, जाई सोई अब। अब हे दुअर के बटोरे, तोका बहुत सोवे के लगी बाटी है। तोरे बड़ी नींद आवत का? हाँ? एक काम करा, पहले का पकड़ा, एक साफ कर, पकड़े। तू काहे हमार बेइज्जती करावत हा? हाँ? तू काम जिन करा, ठीक है? जा, जा तू नौकर ना बैठे। देखा तो है, मनते ना जान, जा। का यार भैया? हे देखा, ये तो भगवती गाड़ू गजब फुफकारे हैं। घरे पूरा काम पड़ा बा, ये तो सोई रहा बाटा। ए, उठबा कि सोबे करबा? हमका सोवे दे, का भा? सुना, बर्तनवा के माजी, तू सोबत है, हाँ? अरे, जेके खाए कोई माजे आपन, हमको सोवे दे। अच्छा, ई बात बा। एस ना उठी है, रुका तनिक हम बताई थे। ई त गोदाहा लियावे गई बे। जाई माजिन देई ना, वहाँ सुबेरे सुबेरे दू चार गोदाहा दई दे। अब सुनी हुआ। अरे, कहाँ गए नी? ओ देखे, गोदाहा के ना सुनते बर्तन मजाए लाग। बहुत सही। कहो, अगर ये कमो तू पहिले सुन ले, तो काहे के हमका इतना भारी डंडा उठावे के पड़े? ना? राज ना, हम आ जाते ही। हाँ, तो सुन लेवा करे के खरे में ना। और सुना, हाँ। बर्तन माज लिहा, हमका बताया, हम जाए तब से आराम करें, ठीक बा? जा, जा। जल्दी जल्दी माज ले, कम से कम कमवा से खाली होइ जाए, तब आराम से फुर्सत से सोबई तो। जिया, क्या बात है, बहुत अच्छे लाल। बर्तनों माज दे, अब जाई सोई हम। कुछ कहा का? यही कही बर्तनों माज दे, जाई सोई अब। अब हे दुअर के बटोरे, तोका बहुत सोवे के लगी बाटी है। तोरे बड़ी नींद आवत का? हाँ? एक काम करा, पहले का पकड़ा, एक साफ कर, पकड़े। खूब बढ़िया जा, कुछ साफ कर दिया, ठीक है? हाँ, ठीक है, साफ कर दिया। सोई। का हो कोबरा भैया, ई सब का करता हो? वैसे भौजी कहाँ गई? हे भगवान हो, तोसे बैठवात नहीं का हो? अरे मोरी हो, आई देखा था भैया, ऐसा ना जान का हर के तू काम एको मत कर, एको मत कर, लेकिन जान खड़े से काम लगाए रही है। वैसे भौजी हमेशा खटे हैं ना, आदत पड़ी रहत है। नहीं, नहीं, देखा, तू काहे हमार बेइज्जती करावत हा? हाँ? तू काम जिन करा, ठीक है? जा, जा, तू नौकर ना बैठे। देखा था है, मनते ना जान, जा। का यार भैया, इतना बढ़िया मेहरारू पाया भाई, इतना मान लो तोसी नाई काम करत किन्ने, हमार मेहरारू तो एको काम करबे नाई करत, नहीं करी थे। ये मनते नाई भैया जाने, इतना के हर कितने तू एको काम मत कर कि मनबे नहीं करत, पता न काहे की जान ले। बात तो सही है। हाँ भौजी, तोहरे ऊपर भरोसा बा, मान लो तू काम ना कराओ कोई। अरे कुछ नहीं करा भैया जान ला, इनका के केवल खा और सोवा, खा सोवा, नहीं थोड़ा घूम टहल ले ओकरा कही हम। हाँ भौजी, तोहरी ना मेहरारू पाऊ बड़ा मुश्किल बा। कहत ही हम खुदे जान बतावत ही नहीं, एक काम के यहाँ सोई नहीं गई हम। सही आए भौजी। वही का करे आई है तू? कुछ ना भौजी, वैसे हाल चाल लिया रे, तनी घूमे आए रे। हमारा मेहरारू सुबेरे उठी ना, तब अइला बर्तन माजा, गोबर काढ़ा। आई बप्पा रे, इतनी खराब है वो। अरे भौजी, कुल काम कई तब वहीं खाली पा 10 मिनट तो आए घूमे। अच्छा बताओ, कितने मनसेधू से काम करावत है? अब भाई या भौजी, अगर हमार घर निचके होते, मान लो रची समझौती तो कुछ सियान समझियो जात। अब हम कहाँ जाओ भैया समझावे, उनका समझाए के देखा, आदमी से अपने काम ना करावे चाहे, समझो आदमी मतलब देवता हैं। बात तो सही है। हाँ भौजी, उहे तो कहा था, तब? तोहरी भी आज समझदार है ने, ओकर घर हमेशा एकदम बना रहे, समझ, बहुत बढ़िया चले। उहे कहा थे नहीं। चला ठीक भैया। ठीक है भौजी, तब चलत ही। चला ठीक भैया, ठीक। झाड़ू और हम लगाई? कहाँ गए? का हो, बड़ा आराम से बैठ गए, हाँ? उ दुअरवा के बटोरी? अरे बटोरत रहे, काफी टाइम कहा तहीं जिन बटोरा। वो तो हमार स्टाइल रहा, जो ताके दोस्तवा आइल है ना, ओका देखावत रहे, समझा? एक काम करा, पहले जा फट से, दबरान से, दोस्त का देखे घुसुर के घरे फट से। तेरे मनसेधू के हम काम करब इनका, इनका बैठाए के हम खियाब। करवाई ले काम, करवाई ले। खूब आराम से बैठ तख्ता पर रील चलावत हूँ ने। जौने दिन हमार खेते के पैसा आई ने, पकड़ब गाड़ी, निकल जाब बाहरे। तब आराम से करबू काम, खनवो बनउबू और भैंसी गोबरवो करबू, बर्तनवो मजबू, चलावत रहा। मेहर त हमसी कामे करावे, एसी निमन हम रहती कुंवारे। अरे सारा जग मा जीत गया मैं, हार गया मेहरारू से। बतावा ला, भगवान, मेहरारू बिदे हम 16 सोमवार भूखी रहे, हाँ, लेकिन भगवान हमका ऐसे मेहरारू दइ देहेन, पूछा जिन। अगर जानत होई भगवान हमरे साथे ऐसे करबा न, पक्का है ओम्मे से 15 सोमवार काट देत, 21 सोमवार हम भूखा रहित। यहन इतना मेहनत करे के बाद ऐसे मेहरारू दइ देहेन, दिन रात खोपड़ी चढ़ी रहे, चढ़ी रहे। एक काम कइके निकलब, अबे बर्तन माजइ के है, अबे भैंस हगी ओका बहावइ के है। अपने आराम से बैठ के मोबाइल लइके वह रील चलावत होए, चलावत होए। का करी, लेकिन ओसे डेराउ त रहइ के पड़े। अब त एक्कै चीज बचा बाटे, जल्दी से हमरे बैंकिया में बस जौने 2-2 हजार रुपया आवे जौने दिने, उहे के इंतजार बा। और ई कौने दिन साई संजोग हमका भेजे मंडी, 200-400 रुपया दे, उहो पैसा ले जेबा में डाल और 2000 वाला खाता में से आराम से डाली जेबा में, एका बिना बताए निकल लेई बम्बई हम। बात तो सही है। हाँ, तब इनका आए अकल, बड़की मोबाइल चलावे बैठी यहीं।